नमस्ते, प्रणाम, कैसे हैं आप सब भैया लोग? आओ चलो, आज तुमका सबका दिखाइत है हम जौन है कि साफ सफाई कैसे करीत है, क्योंकि आए गए है देवारी, और देवारी जब आए गए है तो भैया साफ सफाई करब तो बनते है, और अगर बनत है तो करक चाही। तो ये देखो रखी है भैया डाई, और ये सबके करे के साफ सफाई। और ये देखो, ये लाग है कोर शूटर मशीन। तुम सब भैया नाई जानत हो तो हम बताइत है, इ पर कोर बनत है दादा, कोर बनत है। देखो, एक डाई इ पर फिट है और जौन है, और चलो आगे तुमका दिखाइत है कहाँ हमार काम होत है। यह देखो, यो है हमार काम के एरिया, हियाँ हमार काम चलत है, हियाँ टोटी के काम होत है। तो जो कोई भैया नाई जानत है, उनका खातिर बताइत है कि ये टोटी के काम हियाँ होत है। ये सब कोर आए रखे हैं सिल्वर के पाटन, एका कहात है सिल्वर के पाटन। तो ये जौन है, सब कोर बनावे वाला सांचा आए रखा है। ये देखो, ऐसे कोर बनत है वही सांचा में, जौन तुम अब देखावा है, इमा ऐसे जौन है, ये जौन कोर परा है, ये सब ऐसे कोर बनत है। देखो, ये मेरे के, ये सब माटी केर आए कोरियो। ये दे देखो, एकदम सब माटी केर आए, बारू केर। जौन वहाँ खेतन में हन काहे पीला बारू निकरत है, वही केर आए यो। ये देखो, ये सब एकदम ओके है कोरी, सब तैयार है एकदम। बस यही कहन भैया, सब साफ सफाई कइके जौन है, देवारी आए गए है, तो साफ सफाई तो बनते है। यो देखो, आए रखी है डाई, ये सब जौन कोर बनाइत है, यही सब डाइवन में है, जौन है रख के, ओके बाद जौन है ढलाई करे के पड़त है। ये देखो, ये आए लोहे के डाई सब, ये सब सांचा बना है, बस यही में है जौन है माल भरे के पड़त है। देखो कितनी मोट टोटी है, ये पौनी के टोटी है, मोट केर। हाँ, ये देखो, ये सब टोटी जौन के आए कोर, और ये सब एकदम बढ़िया है, फ्रेश, जौन टोटी बनावे खातिर एकदम तैयार है ये सब डाई। यही में है टोटी बनत है। देखा ख्वालत है भैया, ते खोल के देखा, ये आए हैंडल के डाई भैया, ये हैंडल जौन ख्वाले बंद करे खातिर होत है, उके डाई आए या। ये देखो कोर जौन तुमका बताइत है, ये कोर आए भैया, ये अब्बे जौन आगे तुमका बताइत है कि ये कोर कैसे बनाइत है, यह बताइत है। तो ये जौन है कोर, ये देखो, ये सांचा में रख के भट्ठी पर हन कीन जात है गरम, कोयला जौन है जलाए के, और ओके बाद जौन है गरम कीन जात है। बने रहा भैया लास्ट तक वीडियो में, है ना, आप सबका सब बताइत है। ये देखो डाई सब रखी है, और डाई रखी है, कतने पाटन है भैया, कम से कम 100-200 पाटन है जौन है, ये सब डाई रखी है। ऊपर के सब जौन माटी देखत है तो का करदा, ये सब साफ सफाई करे के। यो हवा के रहा पाइप, ये आए भट्ठी, जौने महन गलाइत है माल, यही महन पित्तलवा गलाइ के, ओके बाद में है जौन है निकारा जात है माल। इधर आओ, तुमका और दिखाइत है करछी वरछी। ये देखो, ये है तेल के पाइप, ये तेल वाली भट्ठी है भैया। पहले रहे कोयला वाली, अब होइ गए है तेल वाली। तो इधर से आवत है हवा और इधर से आवत है तेल। और यो आए हमार भैया मेन हथियार, जौने से माल निकाल के हम डारित है। ये मेन हथियार होए हमार। ऐसे माल ये हम भरा रहत है, बस जौन है निकारित है और भर दीत है वही डाई में है, जौन अब्बे देखावा है तुमका सबका भैया। ये देखो, ये जौन परी है, हाँ, यही में माल निकाल के तके डइवा में भर दीत है, बस टोटी बन के होइ जात है तैयार। जो अगर पूरी वीडियो भैया इमेर के देखे के तो जाके हमरे चैनल पर ही हम देख सकत हो। ये देखो, यो है भैया सन्नी, मेन हथियार हमार यो है। यही से भैया पकड़े के हैं, उठावे का, धरे के हैं, सब यह काम होत है। यो है हमार हथौड़ी। विश्वकर्मा पूजा आवत है भैया, ये जौन है पूजा करे के है, इनका सबका धोआवे के है, मांजे के है। यो है भैया स्टेपर हियाँ कहित है एका, एका स्टेपर कहा जात है हम सबके कोई। एका मैल छोड़ावे के काम आवत है, जौन डइवा में है, जौन है ठंडी कीन जात है, जब डई पानी में है, तो ओमा मैल लाग जात है, तो ओका मैलिया खुरचे के तितिमा माल साफ आवे। यो ना हो कि गंदा मंदा ढल जाए तो जौन है वो रिजेक्ट होइ जाए, तो एक मारे का साफ कइ लीन जात है खुरच खुरच के। हाँ, ये देखो, ये जितना ये ट्रे रखी है, ये सब कोर रखे काम आवत है ये ट्रे में। ना देखो, ये ट्रे में कोर रखा है, इससे सब बनाए बनाए के यही में रखी थे, ये सब ट्रे यही काम आवत है। ये देखो, ये डाई है, इमा हम तुमका कोर रख के दिखाइत है। देखो, ये देखो, कोर रखेन, ये रख देउ, रख देउ, ये बात रख दीनेन भैया, कोर रख दीनेन। ओके बाद में है देखो, वो दे वही किनारे से जौन है माल उधर से छोड़ित है, इधर से, हाँ, इधर से माल छोड़ित है, बस जौन है आइके में भर जात है कुल, कुल भर जात है एकदम, बिल्कुल टोटी तैयार हो जात है। बंद कइके दिखाइत है, रुक जाओ, जब बंद कइ दी तब तुमका अच्छे से पता लागी एमा का होत है। तो अगर पूरा वीडियो देखे के तुमका कि ढलाई कैसे होत है, टोटी कैसे बनत है, तो ये चैनल के सब्सक्राइब करो भैया, लाइक करो और हमरी वीडियो देखे खातिर एकदम तैयार रहो। और जाए के देख सकत हो चैनल पर बहुत सारी वीडियो परी हैं, आप जाए के देख सकत हो। ऐसे में ओका पकड़ के करछी का तनिक उठावे के पड़त है, उठाए के तब माल छोड़ा जात है, तिमा जौन है माल साफ आवे, तिमा माल साफ हो। देखो बन गए, जान लो टोटी बन गए। या देखो, ऐसे रख के माल डार दीन जात है, खोल दीन जात है, जान लो माल बन गए टूटी। और कह देखो, ये हवा आए लाग है, ये मोटर लाग है, इमा हवा देत है। ये देखो, ये जौन है कोयला वाले भट्ठी है, जौन उ करिके कोर देखे हो, ये कोरवा यही पर बनाइत है, ये जलत है पूरा, एकदम दंदक मारत है। ये जौन है यही पर एहन कोरवा भी करिया करीत है। देखो, ये जौन रखा है, ये यही पर एहन बनावा गा है ये कोर। और ये कोर सब जितना है, ये सब करिया करे के पड़त है। जौन पहिले देखे हो, उन्हों कहन यही पर गरमाए के करिया करे के पड़त है। करिया ना करी हो तो जौन है, बात नाय बनत है। चलो ठीक है भैया, फिर मिला जी अगले वीडियो में, तब तक के